तिवारी जी। हाँ चाचा। जैसे पढ़े जात हो रोजे, हाँ, और 26 जनवरी गणतंत्र दिवस आवे वाला है, हाँ, तो कुछ गाना वाना रिहर्सल किहे हो, हुआँ सुनावे के पड़े स्कूलवा में। स्कूलवा में? हाँ। चाचा, हाँ, याद है। तो जो रिहर्सल किहे हो हमें सुनाओ, तब जानी। सुनाई? नहीं तो हुआँ जाओ गड़बड़ाइ जाए। तो सुनाई दी। हाँ, सुनाओ। कि दिल का धड़कना तुमने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। यह गाना तू फिल्मी हुआँ सुनेबो स्कूल में? तब तू कहो कौन ना सुनाओ? बोले हो हमरो। तब कौन ये गाना सुनेबो हुआँ? अरे कौनो राष्ट्रीय गाना हो, सुध करे चाहे तो सुनावे का कि यह का कोई फिल्मी गाना हुआँ सुने? राष्ट्रीय गाना? हाँ। राष्ट्रीय गाना सुनाइ दी। हाँ, सुनाओ। कि आज गणतंत्र है, लहराओ तिरंगा प्यारा। अच्छा। कितने वीरों ने इस पे जान पे अपने वारा। हाँ। कितने वीरों ने इस पे जान को अपने वारा। हाँ। वंदे मातरम, जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। बहुत सही।